कहत रहे बचवा ना। हाँ। आज जवइया बाटी तई लम्बे तक। कहाँ जवइया है? अरे, हम बताई देई ही। हैं? आज जवइया है। ओ, समधियाने। अच्छा। हाँ। अरे भैया, जब से शादी भई रही ना, हाँ। तब आई कुहा गया ही। ये तो एक कौदा गइयो, टाइम ये इन पाए का जाई। टाइम पौधा खेती गृहस्थी में। अरे ऐसा ही जनता यह दवाई मड़ाई कुल चलता ही बाटा ही है। एकदम जोर समहू आ सब हाँ? धरी का यही दामद बरे। हम तो भैया बोए बहुत ही। हाँ। पहिले सोचा था ही लेना वाला लहाई ले ही सब। अच्छा। हाँ। चला फिर। बहुत घाम बा भैया। ए, बहुत घाम, का बताई बहुत। चनिया के बरवा हमारी जान वैसे झर जाए। हाँ। अरे, अगर तोर मन कहत होई, हाँ, तो आ जाई लिया के आई का? जा लिया के चला। ना? हाँ। हाँ, जा बात। जा। जाई, तैयार हो जाए, जाई ना? हाँ, जा, तैयार हो, चला जा। अच्छा, अच्छा। हम चलते ये बासन वासन माज ले तब ले से। जा लिया के माजा। एक जवान सीढ़ी घर हमारे समधिनी के बा, कुछ पूछा जी। यहाँ से लखनऊ तक सीढ़िया ही बनवाया। भाई के बा। No, no, no. ए समधी। का है? अरे बहरवान क्या गो? राम राम। और बतावा का हाल चाल बा? ठीक बा। यह आए रहे बिट्टी के लिया जाए बिदे। अबे बिट्टी न जाए। काहे के लिया जाए आए बाटी? अबे बिट्टी न जाई। काहे के? अबे मेहमान आई तब जाई। तब भी तब। हाँ। हाँ। ओ मेहमान ज्यादा मीठ होइ गएन। आय, लड़का के शादी हम देहे, गाड़ी घोड़ा के बिदाई हम देहे, यही कुल पैसा हम गिने बाटी, और सबसे ज्यादा मीठ तोहार मेहमान होइ गएन, हम कुछ ना भए। ससुर हमसी बाटन कि हम वंशी यही। आय, अपने दिमाग के सोचा पहिले समधिन। अच्छा, जा, लग जा, जा, साझन ओझन लेके आओ, जा। हाँ, जात ही। चली, माई आज विदा कइ देत है, हम जात है घरे अब। घरों के ख्याल करूँ। हाँ, भैया तो ओकर बिस्कुट भेजवा, तो जीजा जब पर्दवा उठा, दुल्हनिया के आवा दे, बड़े दिन बाद चल बेटी लगन भाई, डोली में। आवा दुल्हनिया, अरे राम। अरे राम रे। अरे मार भाई। तो भैया से रहुआ तो अपने का दुल्हनिया। हाँ, बहुत लागत है ऐसे ही। रोब धोब बंद करा, आवा। एतने दिना से आई बाटू, अब आई भाईवा के मोह लागत। आवा। बस। हाँ, भैया। चलो। चलो। अरे रेलिया ना बैरी, अरे जहाजिया ना बैरई, उहई पैसा वही बैरई ना, उहई पैसा बैरी ना। हमका जाग जाग भरमावई, उहई पैसा वही बैर। हे, हमका जाग में भरमाव, उहई पैसा वही बैरी ना। एके झांका तही रे, देखा तही भैया। हाँ? देखा तही, एका तही। देखा, या, या, या। देखा, या, देखा तही। अच्छा, चल, तोप, तोप, तोप। अरे, बाप रे। एके लखा तो है का ये सही है? हाँ, ई बड़ी वैसन देखा दब लगी। अरे, आलू बोवले। हाँ, भैया। जोते रहे। एकदम। हाँ। अरे, आलू बोवले, भाटा बोवले। अरे, मरचा बोवाए कोइराने में। भैया, हाँ। अब तोर मन कहत आई पतर की सोवा रहब खरिहाने में। तोर मन कहत आई पतर की सोवा रहब, तैं जल्दी कर भैया, जल्दी, जल्दी। अरे सोवा रहब खरिहाने में। अरे आलू, अब तोर मन कहत आई पतर की सोवा भैया। हाँ, भैया, ए, तोर मन कहत आई पतरकी, सोवा रहा खरिहाने में। हाँ, जय हो बाबा। ए भैया, सोता ले रे। हाँ, सोता ले। ए राजू, जवन घाम बात है, कुछ पूछ है जी। यही। ए भैया, ए भैया। हाँ। बहुत दूर बा भैया, बहुत दूर बा, जान ले एकदम हफरी आई गई। मार कर यहाँ जाए जा। अरे भैया, खड़ा ना हो जात बाटे, के कहा है? ऊ थकाई का था। भैया रे। हाँ। दुल्हन घर लगत पहुँच गए का? हाँ रे। इका दुल्हन उतारा। अरे। मार कटा जाता है एकदम। अरे उतर रे हे छोटकी। उतारा। उतर रे, मारे हऊ कान्हे में बंधवार की नाय, खड्डा पार के बाई, हेमन हमें जान खरी मालाई के हुए। के उतारे? हाँ। उतारा, हम ऐसे जाब। के उतारे? के उतारे? जब केहू देखाता ही नहीं है तो हम चला। हाँ, हम चला। हाँ। हे या, ऐसे ऊँचियान चला, घर दुआर दे, ऐसे कुल ऊँच खाल टाड़ी टूड़ा देखवाए रहू, घरे का धसे कांटा कौनो दिन अघाई जाबू। बस।